बतावा, गोसैया काटा का गला कुल धइले हन बर्तन, इनका सबके लाज शरम ना लगत है कि कस कस लेहलिन है, अपने बेटवा बिटियन के खिया लेहलिन है, तो चल दे, ओथा कुल धइ देहलिन है। हाँ, हमहू बतावा, जरल बुताल आए खेथा बजारे हटिया से, हमरे नैहरे बियाह परल है, इन्हने के जैसे हमार देख ना जात है कि ई त नैहरे जात बा, ऊ करत बा, ई कुल करत बा। इनके तो मन तो कहाला कि ऐसा देवरानी जेठानी के 1 किलो अथा आग धइ दे, जर जाए इनका सबका मुँह हमाए। इतनी गुस्सा लगल है, बस अपने मनसेधू से हम उबियाल है। अगर मनसेधू हमार सही रहत तो आज ऐसन दशा हमें न देखे के होत। गोसैया काटा, एक, अरे मोरी माई, कलछुल मजा जार के रखले हैं हमरे जीव का जग। मन तो कहता कुल बर्तन हमें का इतना जीव जरत, इतना कस लेहली ना, इतना, इतना, इना कहत है कि नहीं चली मजवा दे, अकेला माजत हम। देखा कुल मिला दाखी पोरत है, हैं? हम तो मन तो कहला ना, बस दादा पारी आवत है नैहरे से ना, भाई के बियाह परल है, इधर पारी आई, तो रस, आटा, गेहूं मिलबे करी, ऐसे बढ़िया आटवा गेहूं के ढेरो था रहला, भाजी खरीद के अपन खा लेबे। हम अपन अलगाए जब खुदे, इन्हने को था, बिल्कुल हम किचाहिन न देख पाई। हम जिंदगी भर से देखत, जब से आले तब से इन्हने किचाहिन चलत। का देखत ही रे? का देखत है? आवा हरिया, आवा हरिया, ए हरिया आवा। आवा। ए हरिया आवा। देखा। बैठा, हाँ? का देखत हऊ का? धोए हम का? नहीं रहे तो बड़ी नहीं, धो ले। तक जौन कहाला ना, मैं गराई, सकिया सास तनी कैसे कहाला ना, हाँ। वन यार तू जब ना कहा, ना शुरू करत है, जैसे कहाला, कैसे कहाला, कैसे कहाला, पता नहीं का कहा शुरू करत है। हाँ, तो का? ई ना समझलू, अकू गई ना बाजारे, ओकरे भाई के बियाह परल है, और गई ना कुछ खरीदे, तो तू ई ना समझलू, कम से कम जहर खरीदे गई है। हाँ, कमा, जहर कमा देत है, सब जैसे वहाँ नैहरे लुटावत है, गलो खरीदे पर का खरीदे वाली भई है। खरीदत तो है, खरीदब ना तो का देब? हट, गोड़ हाथ धोवा दे। गोड़ हाथ, हे देखा चला एक पानी धो, जलू कि ना? जिन जा। केकर कमाई ले गई रहल बजरिया? हाँ? हाँ। केकर कमाई? अपने भतारे के कमाई ले गई। भतारवा खरी कमाई तोहर देवाला? हाँ, तब का? हाँ? बाल्टी दे है? न दे। बाल्टी तो खावा ना देने, बाल्टी दे है, हाथ गोड़ ई ना बाथरूमे में का बाल्टी लिया रे, बतियावत हऊ, बात वही के बर्तन धोआवत हऊ। बाथरूमे में तो रोज पिया लू। हम ना पी। नहीं, तोहार बाऊ पिया लगे। दे बाल्टी हमें। तरे, ई भगवती के लूटा ही रोज रोज आ जाला। तोके दे, तोके देख के सब आ जाला। हाँ। कुकुर बिलार मनई सब ना, आवेला। तो हाँ लाइन मारत। अच्छा, हमें दे बाल्टी। हाँ। अरे राम, पनिया दे बाल्टी। हला, पुड़िया जे देबू माई। अपन ओथा करा, हमरे इतना जांगर ना है क्या? तोहर जांगर जिंदगी भर जरला रहला, छिनरा नहीं क्या? तोर जरे कैसे छिनरी कह गया था रे, एक तो एक चटनी है। एक छिनरी कहा था। तो ना कहे है। चला। तोके भी चलाई का? तोके चलाई के पानी से आई के लपसी, हाँ, माथ धो ली। हाँ, तब का? हाँ, दे दे तोके। हले, मत ले। बड़ी कुकुर है, साल ना सास, अथा देवरान जेठान केहू के ना होती, सही बात है। तो हमार है का? नहीं, हम तो ना है। तो हमार है? हम तो ना है, जल्दी कि ना? जब देखा रही हम अकेला मर तो ना होती। है कि ई के फूकले है? ई हम फूकले है? हम ना फूकले है, ये फूकले है। हाँ? तोर पारी कल छुरिया फेंकत ही ता हम फूकले है? ई ना के बनावल खाना? केकर पारी रहल सबेरे? पारी देखा दिन माई नहीं, तो पारी देखा था? हाँ, तो तब तू का? फूकले हम ना माजी? हाँ? का माजत हऊ का? नहीं, तू कुल माजत हऊ। माजत रहे, जवन मन तवन करा। हमसे ना मतलब। है, एकरे मुँहे के लगी, एकर सरापो लगा ला। बड़ा सरप, दुबरा के नहीं का हमार सरप लगल है? हमरे मुँहे की लगू तो हम बताइ देते, जलू कि तब ना? तोर मुँह में वैसन है। हाँ। तोर सरप सबके लगा। कल घोड़वा की ना का गलो था, हम खड़ी बाउत का होई? ए, तोर कर्जा बढ़ी का? उहे कहत ही। उहे मत कहो, मत क्या? मत कहो कुछ हमसे। यहाँ बा, यहाँ बा, बताई तो हम बात। बता। हम कह देत हई बहिनी, चला चाहे जिन चला, बात खतम। का? का? हम कहत हई कि हमरे घरे नैहरे बियाह परल, काल चलक होई त गाड़ी आई, चल चलत जाऊ। हाँ। नहीं, और भाई एक कहा, हमार कहा का पद बनाला, चलो कोई चलत जाओ तो भाई जवाब दे देत जाऊ। कैसन जवाब दे देत जाऊ? वो कहत हई। ए, काल तोहरे नैहरे बियाह होता, आज हमसे कहत हऊ, त हम छुछुइले चल चलब का? हाँ? छुच्छा जब कहाँ धुआ धुआ देवरिन जेठनिया आए हैं, कोई ऐसा ही मुँह चियर ले। हाँ, तब का? हाँ? जब नेवतवा आयल तब तो ना कहलू कि नैहरे चले के, हाँ? हाँ? एको दिन कहले रहलू? का कहब का? हमरे मुँहे चचराव जिन जा, चाहे जिन जा, जलू कि ना? केकरे के यहाँ बियाह पड़ल है रे? हमरे नैहरे बियाह पड़ल है। हम कहत है कि दीदी चलू, तो काल जल कहत है कि नेवतवा आयल कहलू? अच्छा, ई बताओ, तोर बाप, पहले सुन, तोर बाप भाई आलन कि आलन नेवता लेके? हमार भाई आलाल कॉलेज की, अब ओथा देव, तू सब ना रहलू। अच्छा। तू सब कहाँ रहा सब दीदी? पहले रुकल, हाँ, तब? तू सब गई रहलू बजारे। अच्छा, कहिया हम बजारे गए रहे? सुना, बताओ। जौन काकी रहले, उनके बेटवा के बियाह पड़ल रहल। हाँ। तो तू गइलू कारू के जात है, जात है, तै का जला दुनो आधा, तै चल के सड़िया खरीदवाए दे। अच्छा। एन का कहली, "चला ठीक है दीदी, चल थाई, हमके हम चली, तू का" अच्छा, ई बताओ, हम बजारे गए रहे, नेवता लेके सदिया ना हमारे ना कइले हो। हाँ, चला। बाजा गाजा से बियाह कर लाली, लव मैरिज नाहीं रहल। आ सुन, अब जे त ना अपने नैहरे का बियाह में लगे रख, ना हम शादी बियाह में नेवता करब, ना हकारी करब। तोर बाप के का औकात है रे? क्या बाप औकात? ससुर के नहीं आवाला, दुआरे चलिए ना, एक पाँव उठाई ना फटीचर, एक फटीचर ओकरे आगे ना बेकार हो गए। आ जितना कही ना उतना करल कर। आ तब बर्तन माजत हई तो हदा में काम बल्ले हल्लकवा मार देले का? नहीं मंगा का बिटिया शान तना बड़ा है। ए हो, या देखा तार जौन हन का लगिहन, भौजी लगिहन, का लगिहन, देखा ये किचाही मचैले हन तो यहाँ। का कर लेंगे, उनका डर है का? उनका डर है, हम पूछत अइला कवन चीज कह देले हन। यहाँ आवा, यहाँ आवा। यहाँ आवा। का कर लेंगे, हमरा उनका डर ना हुआ, तू उनका मेहर हो, हमने उनका मेहर ना है। अच्छा, यहाँ आवा। हाँ। बताइए, का खड़े हैं? कपड़ा बैठा ले। भैया, कपड़ा बैठा ले। ई बताओ। अच्छा, ई बताओ। भैया, पलटिया पैर ये ना। सुना पहले। हमार ई का नाम है? अगर का नाम बर्तन माजत है, देखा, चार फूट के ई ना तो चार फूट रख ले, इन्हाने ना माज सकते, तो हैं से कुल मजवावत के। वही बात ना। हाँ? वही बात ना। हाँ? समझा, समझा। समझा। जो है, बिया हम तो क्या कहूँ नहीं। देखा, हमार ई का नाम सुन पहले, तोके हम समझाए दे कि उन्हाने के फेरे मत पैरल कर। उन्हान जौन हो, तोर न सुनी है। अब तोके लिया कि झउआ भर बर्तन दे देले हैं। उहे देखा, हाँ? हमार ई का नाम कब ले मजबी? हाँ, एक सवेरे से बर्तन माजे से कुछ नाश्ता पानी कैले है कि वैसे माजे? ए सैया, पहले बात सुना, हम तो कहब ना, तू का हथवा धो ले तो बतावत है। हम तो हम चला दी पनिया का? नहीं चलावा जी। जल्ला? हम तो कहब ना, इतना तोहसे कहब कि हे देखा, जाब नैहरे जल्ला, नैहरे जाए तो भाई के बियाह बा जल्ला, हाँ। गेहूं पाई, चाउर पाई, बाल्टी पाई, सब कुछ पाई। हाँ, हाँ, तो पाइबे करबू, जाबू तो ठीक है, लेकिन यही बहाने, यही बहाने टुनफुन करबा ना, यही बहाने टुनफुन करबा तो हमने के अलगाए देंगे ना, जल्ला, अपन अलगाए अलगाए देंगे तो उसमें का बना ले हैं? हाँ? देखा हो, अपन साड़ी को खींच के लेकर तनको मया ना रहा। हाँ? सुना, तू जाए तो उन्हाने फेरे पड़बे जी। हाँ? उन्हाने खेत खाने, उन्हाने के आँखी में अगर तनिको रहम हो तोरे ऊपर, तो इतना बर्तन तोहे देती? नहीं हो। हाँ? नहीं, का तारीख के हम बियाह तोरे भैया? अरे हाँ, का चला, 14-22 तारीखिया के हाँ ना, चलबा कि ना? तो हमहू के चले खोई ना। हाँ, तो भात खाए बोलाए हन। का गला हमार का उठा, कक्का के लड़कवा का गला कहले कि उन्हें लेहे आए। चला हरखा जाए दे, और तू यही बर्तनवा लग से माज धोई के हाँ, इहो जले, खड़िया जा। चला। का मेहरी वाला बनाला भैया तू? अरे का एकर बात मानबा तू? काहे ना मानी? हाँ, तो कलछुल फेंकले है, देखा? या, ई कलछुल फेंकले से यहाँ ताव में। ई बताओ, ये बाजी? तोरे लाज ना संडला पहन के आइल है, हमें देखावा। चाहे जवन पहनी रे। हाँ? चाहे जवन पहनी। अच्छा, बैठ के बतिया, उहे बतिया का। कहाँ बैठी तोर कपड़ा पे? अपना छत पे बैठा है। वही देवरवा के पाछे पड़ल बात, एकरे बात अइबे के। समझा ले भैया के कन छुछमा छारी के। ई नाता, ई समझा ले, ई कुल का नियरावा सब। दूसरे के आरोप काहे लगावेली? ई ना, हम जवन चीज आँखी देखा, देखा, हम सब देखा, जवन चीज आँखी और सबका फूटा ही खाली आँख। देखा, हम जवन चीज देखले रहिला, हमके बर्दाश्त ना था, बक दे। ई गलत बात है। करे जी ना, वो तो जाना है। ई गलत बात है। ई फालतू मत करल कर। तोसे जितना काम हो, हम तोसे कहीं अलगाए भी दू, तो तू एमे सोहागा में सोहारा भरा था। तै खुदे हरामी है, तोके ई कुल का हो, केहू देवरवा से लगल हो, केहू पड़ोसिया से लगल हो, ई कुल कौनो अच्छी बात हो? हाँ, तब? हैं? तोके जौन हमें समझाए दे, अब तै दिन भर पहिने है, जान, हम जान तो नहीं का के देले हैं। के देले? हाँ? अच्छा, देखा था, जौन तू मेलवा घर लाला त्रिलोचन मेलवा ना भैया, हम बता दी के देले हैं। वो दिनवा तू घरवा ना कहता, हमार भैया रहन, उनकर दोस्त रहन ना, उहे लड़कवा लेके गई कंगनवा धइले रहा। अच्छा, ई बता, तू तोहरे संगवा गले त्रिलोचन मंदिलिया पे खरीदे रहे, ई वाला ना है। हाँ? ई ना है, सिखावे आइले त इहाँ। देखा, अच्छा, अच्छा, ई बताओ, हम त अबहीं त्रिलोचन और मेला ठेला त कबो गइबे न करे। अरे, तो हाउ गजब हट्टा। तै खाली हमें भरमाई के हमरे परिवार के संगे विरोध करावे चाहत है। बस उहे करते हैं। करवावे चाहत है। हैं? और ई झउआ भर के बर्तन लेके त हमें देखावत है कि हम इतना बर्तन माजत है। हाँ, तब का? हैं? ई ना देखत ना है, कुल जार फूक के रखले है। बर्तन धोआ, भैया उठा तू। हाय, को बहुत जल्दी आ जा, ए, सुन, बर्तन माज के लब से आ। एक, देखा, हम ऐसे बर्तन ना माजब। हाँ। एक बेला एकर पारी रही, एक बेला हमार रही, तब हम घरे में रहब। एक बेला पारी रहला, जरावेला दू दू कलछुल। ई ना, ई सबेरवा तोर पारी रहा कि हमार पारी रहा? अरे, हरामखोर। अरे, तो पारी हो तो चल भाई, पहले एक माज के हाथ। ई ना, तोरे लड़का घा लगला, लेमन तेल ना गरमैले रही। हाँ, तो करते मजबूरी है। ना, ना, हाँ, तो ने, सुना, ये एक सुना, हम जात हई। जो, जा लेके रहा है। तू जंगल चोट्टी ने एक नंबर के, तू जा, हम माज ले, जाए दो के। ये देखा, जाए दो। हम माज ले, जाए दो। बोल दे लू, ना, ना, तो कुछ करिए। हाँ, ओकर के दिमाग के हमल के चला, आराम से खा। हम जाते हैं, कहाँ जाते हैं? हाँ, जा, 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 ना पकड़ा, खाली जिंदगी ना पकड़ा माई के। माई कहाँ, कहाँ, हमहू ना छिनरा नहीं। हमारा लड़की का खइया कहाँ? मार जाए, ऊपर पर जाओ।